अरे दादा ई, अरे दादा, ए हमारे पतोह रानी जहरवा दे दी होती वैसे नीक, कम से कम दौड़ दौड़ जात नहीं परते, हार वार सूत ही जाते हैं, सूत वही लागे स्वाहा स्वाहा होई जाता। पतोह रानी, कौने जुग जमाना के बदला तू हमसे लिहू कौने? अरे हमार ददई, अरे हमार दादा, पेटवा हमारी फट जाई रे ददई, अरे हमार दादा। तुही खमियारती रहन, तुही काहे? तुम्हें का लाग बाटे? आय, तुम्हें इतने आसानी से हम छोड़ देबै? छोड़, नाहीं छोड़बी। ए बुढ़ऊ, तू हमारी बात एक कान खोल के सुन लियो आपन। हाँ। अरे पतोह रानी, अबहिन जाए दियो, जाए हम, एक कान का, हम दोनों कान खोल के सुन लियो तोहारी बात, लेकिन अबहिन जाए दियो दादा, नहीं तो अनर्थ होई जाई। अरे हमार तरई, हमार भौजाई आके पीछे से हमार झोटा उखाड़ ली, झोटा। हम्मे मरबा कैसी अच्छा है, खूब पटक पटक के। और तू, तू हयव की शान शाही हार वार भागत बाट्यो, निर्दोष बनी के, हाँ? मुँह उठाए चले लायक तू बाट्यो। तोहरे कारण न हमारी भौजैया हमसे कपड़ा धोवाइस, जान्यो? ठीक है पतोह रानी, अगर तू चाहता हो हम कपड़ा धोई तो हम बर्तनवा धोई देबा, कपड़वा धोई देबा, लेकिन अबहिन हम्मा जाए दियो। तुहै का लागत बाटे? का लागत, इतने आसानी से हम तुहै जाए देबै? नाहीं जाए देबै। देखो, कायदे में रहबा त फायदा में रहबा, नाहीं त हाथ गोड़ हिलावे, डलावे, उठावे हमरा आवत बाटे, अब मार का भननावे आवत बाटे। अगर ढेर हमरे भौजाई के आगे भीगी बिल्ली बने के कोशिश कियो ना, त फिर जान ही जाया। है इतना, इतना तुम्हें हम बात बोले हन, गलती जो हमरे भौजाई के समनवा जा कह दियो कि ऐसे ऐसे हमार पतोहिया बोले है, त तोहार हम चियचा काट देबै, चियचा। कस गन्हुआया बाटे हो, हाँ? तोहरा शरम लिहाज बाटे तनिका कि नहीं? ऐसा गन्हुआ चलबो? ऐसा चाहे जकरे आगे ऐसा तो करबो, हाँ? पतोह होई तनिका इज्जत उज्जत बाटे तोहरे कि नहीं बाटे? ऐसा हमरे आगे ऐसा करबो? अब बुढ़िया के बताई के बाटे, बताई के बाटे, ढेर इज्जत वाला बनते हव ना। सबका लागत है हम तुहे सताई के बाटे, तोहरे त खुदे नहीं शरम लिहाज बाटे। याद ही रखा बुढ़ऊ, याद ही रखा, तुहे हम ना छोड़ा भी नहीं। ए पतोह रानी, हमें जाए दे पतोह रानी, हमारी पेटवा गुड़गुड़ात ही बाटा, गुड़गुड़ात। काहे तुहे जाए दी, काहे जाए दी? पहले एक बात बतावो तू, काहे नाई तू कपड़वा धोयो? हमार भौजैया जब हमें मारत ही रही, त तुहे हमरे ओर से बोले के रहा, लेकिन तू बोले नाई, तोहरे मुँह मा घी जामी गए रहा या तही। ए पतोह रानी, देखो हमारा तनिक भर इज्जत बाटे, ऐसा अपने समनवा हमारे इज्जत के नीलाम ना होए दा पतोह रानी, हमें जाए दे जाए, बाद में जवन कहबू तवन तवन हम कह दिया, लेकिन अबहिन हमें जाए दियो। तुहे, तुहे जाई थी, तुहे लागत बाटे हम बेवकूफ ही हाने। अरे नाई है हमारी यहाँ बहिनिया, नाई देखते, देखते दोनों मिले मिले का तुहे यहाँ ही देते, नहीं लगे उठ नाई पौते, खटिया पर सुतते दिन जाती। अरे हाँ, एक बात तो तुहे बता के भुलाई गए ना पतोह, जाओ, जा जल्दी से अपने बहिनिया का पुष्पा के अलग करवा लगे, दोनों लड़त ही मरत ही हैं, जाओ, जाओ जल्दी से। ए बुढ़ऊ, तुहे का लागत है तोरे चिकनी चुपड़ी बातें हम आई जाबे? आए गन्नुआया बाटे, पहिले तू जाओ, जाओ पहिले, बाद में तुहे हम देखित बाटे। बहुत तोरे झूठ बोले के आवत है ना। सही बोली थी है पतोह रानी, सही बोली थी है। जाओ, जाओ देखो चाहे वनहरा लड़त हैं आपस में, अगर हम झूठ बोली ना तो हम कौआ काटा। ठीक है, जब तू कहता है ना तो हम जाइत बाटा, तोहरे बात विश्वास करित है। अगर तोहरे बिटिया हमरे बहिन के मारत होइहैं तो तोहरे बिटिया के हम अधमरा कइ देबे, अधमरा इतना मारबे, जानो। अरे नाही नाही, मारे ना केहू का। अरे बाप रे, हमार पेटवा पिरात है बहुत ज्यादा। जाओ तू अन्हन का खाली समझाई दे, छड़ाई दे, ओके बाद ही हम आए के पुष्पा के अब डांटी ते है। तोहरा कहे, तोहरा कहे हम चलब बुढ़ऊ टुढ़ऊ? केकर सामत आह बहिनी? पुष्पा कहे। हुआँ हमरे बहिनिया के हथवा लगाई, वनी का हथवा हम कलम कइ देबै, कलम। वनी का हिम्मत कैसा भा भतारी काटा का हमरे बहिनिया का छुए का। निमोई गया जिना रख दिहन, त कहिया बघिनिया, कहिया जौन बाघ बनत बाटी ना हमरे बहिनिया के समनवा, हमरे समनवा बन के रखा मैं। आज बहिनी चाहे जवन मिली हमरे हथवा में, बेलना, छुरी, और त और बंदूक, चाहे लाठी डंडा, चाहे जवन मिली, आज वही से वन्है मारब, धोई देब, धोई। आज चाहे मर जइहैं ना, तबो नहीं वन्है छोड़ब। बहुत आई हैं सतावे हमरे बहिनी के, इनका हिम्मत कैसा भाई। आज घर में मौत के तांडव होई, मौत के तांडव। मटका ललका दखिनहा जब बीच में अइहैं, वनहू लगन कई दिन आखिरी दिन होई। का हो मैडम माया, अब नीक लागत बाटे तुहे जब मुड़वा उड़वा फराई लिहे बाटे हो? आ? मजा त आवत होई अच्छा एक ख्वाब। ए भौजी, शुक्र मनावा तू आई का छड़ाई दिहे रहियो, नाई ते इनका मुड़वे खाली नाई फोड़तन, अखियो निकाल लेतन अखियो। ए, ए बदरनवा, ते का हमारी अखिया निकालते, हम तोरी ना निकाल लेतन। भौजाई हो यही के नाते बर्दाश्त करीत बाटे, लेकिन एकर ई मतलब नाई है कि तुहे हम ज्यादा झियलावे, नाई झियलावे जानी। ते हमें झेलत है, हम तोका झेलित है। पता नाई कहिया उड़हरी का जाबू तू हमरे घर से कल जुगाऊ। पता नाई बना बनावा हमन का पलान माटी में मिलाई दिहिसी, पानी फेर दिहिसी पानी। पानी फेरे हैं, पानी फेरे हयन हम? हाँ, त शुक्र मनावा, पानी फेरे हयन। आग फेरे होतेन ना, तब भभक क बरी जातिउ, बरी, भूज उठतिउ, जैसे चिरई भूजी जाए आगी में। तोर मतलबवा का है? मतलबवा हमार ई बाटा कि तोहार पिछवाड़ा हम चैला से दाग देबै, दाग। बहुत ज्यादा तू मनबढ़ भई बाटिउ। अगर हमार माई दादा, हमार काकी काका भोला भाला हैं, तो एकर मतलब ई नाई बाटा कि हमहू भोली हन। भोली नाई हन हम। उ त देखही में लागत बाटे कि ते नागिन होसे नागिन। ए नगिनिया, डसबे, डसबे कि फूक मरबे? तोरे त फूकम बिस होई बिस रे डैनिया। अगर हम नागिन होई ना त एनाकोंडा ते होसी, एनाकोंडा। जानिया गोबरवा? गोबरा नाई बहिनी, कोबरा, कोबरा। हाँ, उहे भौजी जवन हुआ तवन। मने भौजाई, तू ही बताई दिया, ई आई के हमसे बाजत बाटी, यका लागत है एकर हम थोबड़वा देखे चाहित है। तोरे लोग भुलाई गई हो पट्टिया के बान्हे है? भौजी तू बान्हे हो। हाँ, त हम पट्टिया बान्हे हन, हम तोहरे पचन से कहन चुपाई मार मार यहीं बैठो। खा भी बनत है, अब्बा दई देबा, खाई लिहा, दवाई खाई लिहा। और हाँ, बसंता तुहैं अब्बा हम बताइत है। का बतइबे? का बा बतइबे या भौजी? तू हमें बतइबो का? अगर जवन बतावे के हो तवन तू इही लगते बतावा, इही लगते। हाँ, बड़ी आई है रुआब झारत है रुआब। हम भौजाई होई का जब नंदिया के ऊपरा रुआब झारी के बाटे, त तू कहत बाटू, "अरे, ऐसे नाई करे के चाही, गलत बात है।" तू हो त भौजाई हो, हम नंद होई, तो तू हमरे ऊपरा काहे रुआब झारो? का बताई बहिनी लोग, भैया लोग, ऐसन मनइन के मुँहे लागा मतलब बाटे बीन बजावा बीन, उहे भैंस के आगे। नाई भौजी, भैंस नाई होई, एनाकोंडा हुए। बीन बजइबू ना त ऐसा गन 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 नाची। ई एनाकोंडवा, कोबरवा। अच्छा, अब चुप हो जाओ। नाई के जानत नाई बाटे, हमरा गुस्सा लागत बाटे। बकर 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 बोलत जात हूँ तोहरे पचन। हा हा हा, पहली बार तो हम जानी पायन मटकनौ तोहरा गुस्सा लागत है। ये दादा, ये मटकाऊ, ढेरी ना बनियो। ज्यादा जब बनबू हमरे आगे ना, त जान जाई जान, वही चूल्हा में मूड़ तोहर हम खोस दियबै। देखा तो बहिनी लोग, भैया लोग, देखा तो दुलरान दुलहिन भई हैं उलार। जतने इनके पचनी काम कहित बाटे, हमार नंद हुए, नंद हुए, वतने इनके लोग हमार करेजा खाती हैं। तोहरे लोगन का का लागत है? ऐसे हमार करेजवा झाझर करती रहबू, हम चुपाई मारी कैसे बैठ के ताकब निहारब तोहरे लोगन के थोबड़ा केतनी सुन्नरी बाटू। नाही, चैला उठाई भी अब चुलिया माई के, आ खोस दियब खोस वहीं तोहरे मुंह में। बकर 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 बहुत ज्यादा तू बोलती हो। इनका बोली देखा बहिनी, कैसे निकरत है तड़ाका तड़ाका मुंह से। हाँ, त भगवान हमें मुंह दिहे हैं, मटकव हम बोलब, तोहरे मुंह हुए त तुहू बोला, तोहरे मुंह तो पकड़ाई नाई जात है। और हाँ, कान खोल के हमार बात सुन लियो, ये नगिनिया तू साथा देबू ना, त फिर जान जायू। तारी हम साथा दिए कहत बाटियो, तुम्हें बूनी भर पानी नाई देबा, बूनी भर पानी मटका दराऊ, भैंसिया हाउ दऊ। अरे दादा, पछताई था, पछताई थे। वही लगते जब हमरे भाई तुमसे बियाहवा होती रहा, तबे हमें अड़ंगा डार दिया के रहा, कह दिया के रहा, "नहीं, हमारी मेहररुआ बड़ी मोटी है, नहीं बियाहवा करे के बाटे।" ये नहीं देखा बहिनी, ये नसीब बदल पाई है क्या होकर। हमें कौनो शौक नहीं लाग रहा तोरे घतन नंद पावे का, लेकिन अब का करी, जवन भगवान दी है तवन चुपाई मार के लिए के परी। अब भगवान से त नाई जाई के लड़ सकित बाटे कि नाई हमें ई नाई चाही, भगवान हमें ना दिया। यही के नाते तोहरे घतन नंद का हम झेलित बाटे, नाई पिया वाली के ना तू है नलदहा या नाली में ढकेल दिया होता, वही लागे वहीं बूड़ी जाती हो। रुक जा रे बसंतिया, रुक जा, हम आई गा बाटे नी। आज ये बंदुकिया लोड कई का दाग दिया, अब दाग जतो से लड़े बाटे। इनका हिम्मत कैसे भाई? ले बहिनी, कोबरा तरहबा कि आया फेटरवो आई गा, फेटरवो। हे भौजाई, भुलाया ना, भुलाया ना तू हम्मै। हम गंगाराम का बिटिया त नाई, लेकिन गंगाराम का नतनी जरूर होई। गंगाराम के बिटिया से कम मई रहा भी नाई। रूपमती का बिटिया होई, रूपमती का बिटिया। जब रूपमती नाई कम है, त हम चंपा कली कैसे कम में रह सकित बाटे? भौजी, हम कायदे में रहबू त फायदा में रहबू। और हाँ, पुष्पवा के आज हम मारब त मारब, ओकर हिम्मत कैसे भा हमरा बहिनिया का हाथ लगावे का? देखी भौजी, देखियो, ई हुए बहिनी, बहिनी, बहिनी का क्या नहीं पाई, चाहे वो भाई हुए, चाहे वो भौजाई हुए, जानियो। अरे हमार दीदी, ये दीदी, दीदी, ई पुष्पवा हमें बहुत मारे है दीदी, बहुत मारे है। जब हम बचा कोशिश किया तो मटकी हमें पकड़ ली, आ मटकी हमार हथवा गोड़वा पकड़वाई का अच्छा खब हमें मरुआए बाटे पुष्पवा के हाथ है, ये दीदी। मारे के बाटे तुहे तो मटकी के मारो, आ पुष्पवा के मारो। ये नरा दूना मिली हमार गुनाहगार हुआ दीदी, गुनाहगार। बहिनी तोहार एक्टिंग है बेकार। अब पुलिस के हम कई दिया हन फोन, अब होई तोहार पुलिस का दीदार। जानियो, जवन तू झूठे फुरे लगाई के अपने बहिनिया हमरे में झगड़ा करवावे चाहती हो ना, तू भुलाए गई, भुलाए। ई मटका ऐसा नाई तोहरे घर बीसन साल का उमरिया काटे हैं। तोहार ये तोहरे माई के बस चलती ना, तावली कि हमें मौती घाटा उतार देवती, लेकिन हम चापटर रहन, चापटर। तब तोहरे घरा हम टीटी बाटेन। कौनो वली भोली रहती ना, त वही लगता वकर जातई। देखा दीदी, देखा, ई झुट्ठे पुलिस बोलाई लिहिस पुलिस, हमें पकड़वावे खाती। ये दीदी, दीदी रे, हमें बचाई ले दीदी, हम कौनो गलतिया नाई कियान, अनरई अनरई हमें फंसावे चाहती दीदी। ए हमार दीदी, दीदी, बड़ी बहिन महतारी समान होती, जब तू ना हमें बचाईबू त के बचाई? हमार इंसाफ लिया, इंसाफ। त टेंशन ना लिया बसंतिया, टेंशन ना लिया, तोरे ओरी से हम इंसाफ त जरूर ही मांगबे, मांगबे नाई, हम जबरदस्ती लेबे। इनका पता निकल ना, जवन है दादागिरी कुल हम निकाल लेबे, निकाल। हेकड़ी आई गा है, हेकड़ी इनका लोगन के अंदर। ए भौजी, बोले के ढंग ना हुआ तो ना बोलो, अब बिना सच्चाई जानिया तो बकर बकर या कहियो बोलो ना, कूदो ना बीचा में, नहीं तो फिर जान जाए तोरे बहिनिया के जैसा धोए हन, वैसा तुहूँ के धोइबे। हमरे बहिनिया घतन हम्मा भोली भाली समझे हो? नाही, हम बहुत तड़ाका हयन। तू तड़ाका हयू ना, त हमहू पड़ाका होई पड़ाका। अब हम बम, जाने, या के जब तोहरे ऊपर फटन, त वही लगे तोहर चिथड़ा चिथड़ा उड़ी जाई। भोली भाली तोहर बहिनिया तना नाई ही, शरीफ सज्जन, कि हम अकेले न मार देबा। या भतारी काटा हमरे माई दादा का जुलाबे गोली दई दी है, पेट झरी पकड़ लिया दोनों जने का। जमाल घोटा, सुने हू नमा, जमाल घोटा पियाई दिया हमरे माई दादा का। करे रे बसंतिया, ऐसे त किहे है? भाग रे दीदी, भाग। या रड़िनिया का बात त सुनत काहे बाटे? या कलजुगैया का बात ना सुन रे दीदी। एने रे हम मारी ना, पहले बदलवा लेते, बदलवा। ए हमार दीदी। हाँ, ई त ठीक बात है, हमार बहिनिया जमाल घोटा पियाइस तोरे माई दादा का। चला, कौनो बात ना, इतनी छोटी मोटी गलती करती तो हमरे बहिनिया का मुड़वा फोड़ दिहा है यू। ते तनिक भरी आन्हरी है का? हाँ? तोका नहीं बिलगा, तोरे बहिनिया के मुड़वा फूटा बाटे, त हमारा मुड़वा फूटा बाटे। हाय देखा दादा, भौजाई होई तोरी मोर करत बाटी दादा, रियटिया बोलत ही। आई रे हमार दादा, ई आई का संदेश गटाई हमारी काट लिया। हम तोरे लोगन का इज्जत दी, हमार माई दादा नाई हुआए। जानियो, आवे दो, आवे दो हमरे काकी काका का, फिर तोहरे बहिनिया का हम हिसाब किताब लीते बाटे आराम से। अबहिन तुहैं देखित बाटे तुहैं। तू का आई हो बंदूक लेके, बंदूकिया कहाँ पायो? हाँ बोला, हाँ बोला, कहाँ पायो? कहाँ से आई भा लेके? तू कायदे में ना रहती हो, आ तू फायदे में कहाँ से रहबू? हाँ? हम कहाँ पाइन बंदूकिया? ये से तोहरे पचन का कालिया ना देना है, कालिया ना देना है। तोहरे पचन अपने आप का नानी ना बनाओ। नानी, तुहारी हेकड़ी त हम निकारी थी है। बंदूक इलीगल होते बाटे, तू काहे भुलानी है? इलीगल ही का होते है भौजी? ओ नाई समझ पाइबू। जब दीदवा हमेशा लड़ाई में लगावती बाटियो, त ये कुल कहाँ से समझ पाइबू? पढ़े लिखे जब माई दादा भेजती रही न वहीं, तब लड़ाई करती रहियो, और तयौरी गला बजाई करती रही, गला बजाउल वगे। आवत यहाँ पुलिस हवे, भौजी फोनवा लगाई है, आवत है यहाँ पुलिस हवे। आज तुहा तोहरे बहिनी कहीं ना जेल में भेजवाई दी है, त कहिया। अरे दादा, इलीगल फिलीगल का होते है दादा, ई हमें त कुछ मालूम ही नाई। या भौजी, ये से का होई भौजी? का होई? ढेरी नाई, फांसी का सजा होई, फांसी का सजा। या त उमरी कैद होई, या त 2-4-10 लाख रुपया भरे के पड़ी रखे है। अरे दादा ई, अरे दादा, या भौजी पहिले बतावे के रहा दादा, फसायु तू गजब भौजाई फसायु। अरे हमार दादा। तो का लागत है, सही में यहाँ हमन के जनवा खतरा बाटे? सही मेरे दखिनाही जनवा खतरा है कि नाई है, उ नाई मालूम हमार जीजी, लेकिन जवन आपन नंदिये है ना, उ अन्हरिया घायल शेरनी भई है, घायल शेरनी। कौनो अपने बुढ़वा के सतावती है, त कौनो चहियम जहर घोरी का पियावती है। अरे मान ली थे अब की जहरवा नाई दिए रही, जमाल घोटा दिए रही, लेकिन दीदी हो हमार। तोरे मुँह जीजिया नीक लागत बाटे त जीजी बोल, जीजी, दीदी ना बोले। अरे उहे जीजी दीदी, अरे सुना हमार बात सुनो तो ध्यान से सुनो तो, जीजी और दीदी पर भटकी जात हू, अटकी जात हू। हमार बतिया सुनो, आज कऊ जमाल घोटा दिहिस पिए का, बिहान का जहरी ना उ बिटिहनी पियाई सकती बाटी, पियाई दी जीजी, आ हमरन का गुस्सा में आके पियाई दी। हमरे त मर जब चला कउनो बाती नहीं, मरे से के डरात, हम त नहीं डराते, लेकिन जवन हमार कलुआ है, हमरे बगैर कैसे उ रही, कैसे? मरद के हालत हमरे त देखते है, हमरे जीते जी दू दू मेहरारू लइके आवत है, अय्यासी करत बाटे। तू ही सोचा हमार जीजी मरे के बाद उ का करी हमरे बेटउआ के सथवा। बात त तोहरा ठीक है, सही कहते बाटू। अब हमहू के जहर वहर दे दे, हमहू टपकी जाई त हमरे बिटिया का होई दादा? हमरे आँखी का लुकड़ी वनही अकेले बाटी हमरे सलुअनी। अगर वन्हे कुछ होई जाई त हम नाई जी पाइबे, आ हम्मे कुछ होई जाई त वह कैसे जीहैं ददई? अगर तू नाई चाहत हो ना हमरे जीजी का बताई के जावा जाए त चलो सन्हे से भागी जावा जाई, भागी, केहू का पता ही नाई चली। पता ही नाई चली, एक नाते तो तुहां घर हम पिछवाड़वा लैया बाटेन, केहू का नाई पता चली। चला या जीजी, ऐसन मियाई का फास्ट चलाया बुलेटवा कि का हम बताई। भन्न से हमरे निकरा जावा जी इनके लोगन के अगवा से भन्न से। इनके लोग समझी न पइहैं कि ललका दखिनहा गई कि हवा गए हवा। अरे हमार जीजी, हमें तो लागी बुढ़िया आज झाड़ा फिर दिए, ई फिर। यतना जोरे गुड़ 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 होती रहा वकर पेटवा, और तय और बुढ़वो का पियाई दीस हमार जीजी, यतनी बतखोम नंद ही अपने। कतना हमरे सुधारे कोशिश किहन, जब नैहरा में नैहरा नाई सुधरी, ससुरारी में क्या सुधारी पाई? उ जिज्जिया के बस की बात बाटे, हमन के बस की बात नाई है दादा। लेकिन जिज्जी के अपने कुछ होइ जाई तो हमरे का करबै? टेंशन ना ले जीजी, होशियार ही जीजी, कुछ नहीं होई। हमरे जीजी के जब कुछ होई तो उनका दुन जनी के हम जिंदा नहीं छोड़ब। हाँ? अच्छा ठीक बाटे, धक्कवा दे धक्कवा, पता नहीं काहे इतना जाम चलत बाटे। हाँ, एक नाते हम बड़े जने से कहे रहे ना कि बेरी जाए के देखाई दे, देखाए, बनवाई दे मोटरसाइकिलिया, लेकिन बनवाई नहीं। कौना बात ही नहीं बहिनी लोग, भैया लोग, हमरे गिरधारी जवइहैं तो वनही से कह देबा बनवाई लीहैं। हाँ, वनही चलौता है, आ छोटकुआ चलावत है हमरे, जौन हमार छोटका देवरा है, उ चलावत बाटे। बाकी बड़े जने आपन एक ठो मोटरसाइकिल लइके भागत हैं। अभी वीरेंद्र हैं तो मैं तो स्कूटिये चलावत रहत हैं दिन भर। अच्छा ठीक बाटे जीजी, चाहे केहू स्कूटी चलावे, चाहे केहू बुलेट चलावे, तुमसे का लेना देना, तू खाली यहाँ से चलाओ, सन्न से यहाँ से चलाओ, नहीं तो फिर जानत ही नहीं बाटिउ, हमन के यही राम नाम सत्य होई जाई। का होई जीजी, का होई? स्वाहा। धक्कवा अपना दई नहीं पावती बाटी, कहत ही चलाओ जीजी चलाओ। अरे गिनगिनाती हो तू, तनिक भर धक्का नहीं दे पावती बाटी। हम कैसे तुम्हें बैठा चलाई था? ए जीजी, स्कूटी हमहू चलाई लीत बाटे, बुलेटवा नहीं चलाई था, वो अलग बात बाटे। हमहू चलावे चाही तो चलाई ली, लेकिन कहित बाटे का बेकार बेकार बुलेट चलावे। जब नया हमरे बेटा के बियाह होई, नया नया बुलेट मिली, तब चलाइबे। सुना है ना, फुलगेना से अपने बेटवा का बियाह करबू, फुलगेना से बियाहवा करबू तो उनके माई बुलेट दीहैं नहीं, बल्कि तू चलाई लीहैं। हाँ, बड़ी दलिद्दरिन सास ही है हमरे कल्लू का। समधन तुहै मिलिस, लेकिन बड़ी चापटर और दलिद्दरी। एक नंबर का ठगिनी है ठगिनी, बिना तुमसे ठगे कुछ मानी नहीं। तू है कहाँ के बात कहाँ लेके गई पहुँचाई दिहु। अरे ऊ नाई दी बुलेटवा तो हम अपने बेटवा खातिर खरीद देबै। आ जब हम अपने बेटवा खातिर खरीद देबै तो हमहू चलाई। तो रुपयवा रखे हुए चले आजा, खरीद लिया जावा जाए। नहीं जीजी, औकात नहीं बाटे हमारी। कहत नहीं है, हाड़ी में लाड़ी नहीं चला समधी जी अइयो, उहे वाली बाटे। घर में गिरा मुसरी मरी जाए भूखे, आ हम बुलेट खरीदी, बुलेट। चंपा कली, चंपा कली, ए भौजी, कहाँ जाए के पलानी बनावत हियो? कहूँ भागे के पलान त नहीं बनावत हियो? भौजाई जाए नहीं देबत नहीं आसानी से। क्या जाने, संझे संझे जात हियो भाग के अपने घर के, तने जेवर वेवर चोराई के लेके जात हुआ, पैसा वैसा चोराई लिया हुआ हमरे घर के। ए भौजी, हम्मे शक बाटे तोहरे लोग चोरी कई के जात बाटे, यही के नाते हमारे शक दूरी करो, पहिले तलाशी लेवावा, तलाशी, ओके बाद ही जाए। ठीक है, तब हम जाए देबे, नहीं जाए नहीं देबे। काका, कहियो, तुहै का लागत है हमरी बेवकूफी है नी? आ? चोरी करबे, चोरी? हमारी माई दादा नहीं हमें कुल सिखाए। अब तू आयो हमार राह रोका कि हमरा चोरी कई के जाइत बाटे। चाहे जवन सोचो, जइया तोहरे लोग आई हो, सुने हन हमरा बहिनिया के टक्कर मार दिया रे, ओकर मूड़ फूटी गए रहा। आ फिर आज लड़का मुड़वा फोरिस बाटा पुष्पा से, तो हमें नहीं कुछ जानी, तो भरपाई करे खातिर तुम्हें तलाशी लेवावे के पड़ी। और हाँ, पैसवो दिए के पड़ी ऊपर से, पैसवो हमरे बहिनिया का, जवन तोहरे लोग टक्करवा मारे रही। का बाती के बतंगड़ बनावत हो? हमरा जाए के बाटे, अब खुशी खुशी तुम्हें रहे के चाही, तोहार त सीना चौड़ा हुआ के चाही, त का आके राह रोकत हो? अगर हमरे रुके ना, त तोहार सामत आई जाई, सामत, फिर याद ही रख्याओ। हाँ, ये देखाओ, मतलब कि तोहरे लोग बचक कोशिश करत हो ना, चोरी त किहा हुआबू, कुछ ना कुछ त चराया हुआबू, चाहे हमरे सोना का अंगूठिया चराया हुआ, त चुपाई मारि के तलाशी लेवाई लियो, नहीं त हम जाए नहीं देबै। तोहरे लोगन कही ना होशियारी, तोहरे लोगन के पिछवाड़ा में न डरियन, त कहियो का कहे रही चंपा कलिया, उ मटकी नहीं आई बचावे, टेंशन लियो ना। देखा ये बहिनी लोग, भैया लोग, इनके घरे रहल त प्रॉब्लम, जाओ त प्रॉब्लम। एना लागत बाटे कि हमरे चोरी कई के जाए के बाटे। आपन थुथुनवा देखे है कबो आईना में देखे है? चट्टिन तू, चट्टिन तोहार खानदान, चट्टिन तोहार माई, ठगिन तोहार माई। रुक जा, रुक जा घुघटा हो, बहुत ज्यादा तू अगर आती हो ना, बहुत ज्यादा बनाते बाटू, हमरे माई ठगिन कहती हो ना। अब फोन लगाई था, लगाई था फोन, अब कही था अपने अम्मा से कि तू हमरे अम्मा का ठगिन ठगिन कहती रही हो, ठगिनिया के बिटियावा हमें कहती रही। देख लिया जीजी, 172 लगावत ही, ये का हम कब कहते ठगिनिया के बिटियावा हुआ? लियो, कहे नहीं रही, कहता दियो, हम जाए नहीं देबै, पहिले तलाशी लेवाओ, नहीं तो हमरे लहासी पैकी गुजर के जाए पड़ी तोहरे पचनी का। जान जाई जान, तोहरे लोगन का जेल में डरवाए का हम चक्की पिसवाई देबै। नहीं, नहीं, जिंदगी तोहरे लोगन के जिए नहीं देबै, मरे के बाद तोहरे पचनी का ना हम सूली पे लटकुवाई देबै। हाँ, नहीं त। ए, ये रिन तका तो। चंपाकली अरियन तकउ त, तुहई का लागत है, तू कुछ ज्यादा ही नहीं बोलत बाटिउ। जतने चुप हैं हमरे, वतने तू बकर बकर बोलत जात बाटिउ। तोहार अगर सामति नाई हलावे के बाटइ ना, तै चुपाई मारि का रहिया छोड़ दियो। हमरे जाइत बाटा तोरे कपारी पे। अगर रुकियो, त फिर जाने जायो भैया। हमरे नाई तुहे बचाई, अगर हमार बड़की जीजी मरिहैं, चंपा बहिनी तुहे, या त पुष्पा बहिनी मरिहैं, चंपा बहिनी तुहे, या त चमेली बहिनी मरिहैं। फिर हम बचाइब नाई, दखिनहिया हमार कूट दी। हाँ, त यह नाई कहि देते कि तहूँ हमें मरबे, कह नाई देते। रह जा जीजी, रह जा, अब कुछ ना बोले ना, ज्यादा होइ जाई। ए जीजी, हमन के यहाँ से जाए के बाटे, यहीं रहे के नाई बाटे हमार जीजी। बहुते भय, दखिनहिया त कुछ कह, लेकिन यकरी बहुते भय, अब यका हम छोड़ब नाई। अरे दादा, अरे दादा, गोहार लगाओ, गोहार लगाओ। ये हलवइया का बिटिया हमें मारे चाहती, हलवइया का बिटिया दादा। अरे हमार दादा, ई के बाटे, के बाटे देखा, ये हलवइया का बिटिया हमें मारे चाहती दादा। यके मिली हमरे ऊपर मोटरसाइकिल चढ़ाई दी, दूसर की धक्का दिया थी धक्का। अरे हमार दादा ई। ये हम धक्का नाई दीत बाटा चंपाकली, अब तो पीछा खींची थी है हो। हाँ, अब तो सफाई देवा करबू, देवा करबू सफाई रे दादा, पेटवा हमार फटी जाई रे दादा ई। कहे ते रहन कि हमन के मुँहे ना लागव, ना लागव। ललका जीजी गुस्सा कंट्रोल मा नाई रहत बाटे, लेकिन तू ही आए रही बाजाए। बजना हर वक्त बाजते रहत बाटे। बजबू ऐसे ना त बचबू नाही। न काम का न काज का, दुश्मन अनाज का। नैहर त बिगाड़ के बैठबे किया है, ससुररिया बिगाड़ते बाटी। और ऊपर से हमरे ऊपर चोरी का इल्जाम धरा थी, चोरी का। अरे तोहार हीरा जवाहरात ऐसे अगवा हमरे फेंका रही ना, त हम ताकब भी नहीं अखिया उठाई का। छुए का चोरी करे त दूर की बात बाटे। तू हमें अबहिन तक का बूझियो का? हलवाई का भले हम बिटिया हुई, लेकिन ईमानदारी बाटेन। तोरे घतन बेईमान नाई बाटेन रे चंपाकलिया। आवा, आवा हमार बड़की अम्मा, तू तो बेहबल भई गा होबू, बेहबल। अरे हाँ हमार बच्चा, का बताई हमार हीरावा, ई पतोहिया पता नहीं कौने जुग जमाना का बदला लेत ही। लागत है पिछले जन्म में जरूर कौनो पाप किहा रहन कि अनहरन घतनी हमा पतोह मिली। टेंशन ना लिया बड़की अम्मा, टेंशन ना लिया। ललका दखिनहा भौजी हई ना, हई मोटका भौजी, इनके लोगन के सबक सिखाइहैं। और ऊपर से जब हमारे अम्मा आई जइहैं, तो इनके लोग और कमजोर पड़ जइहैं, काहे कि हमरे ज्यादा लोग भई जाबे ना हमार बड़की अम्मा। अरे हमार बच्चा, चाहे हमरे पूरा धंगली होइ जा धंगली, अरे हमार हीरवा एन्हरे हारी नाई मनिहैं। आज का जमाल घोटा पियाई दिस, बिहानी का जहर माहुर दई दी, तब ही लगे खेलवे खल्लास। अरे हमार बड़की अम्मा, जहर माहुर दिहैं तो नहीं लोगे रहिहैं, हाँ? जिंदगी से हाथ धोई बैठी हैं जिंदगी से। ऐसन जा की का बाप करामा। ए बड़की अम्मा, तुम्हें बताया नहीं, पुष्पा दीदी आ बसंती भौजी दोनों जनी में लड़ाई अच्छा खूब भवा बाटे, मूड़ फोड़ाउल भवा बाटे, मूड़ फोड़ाउल। एतना मार पीट के आई ना कि का बताई। ए हमार बड़की अम्मा, टेंशन ना लियो। जबलिक हमरे है ना, तबलिक बदला लियबै बदला। जब जब तोहरे संगरिया जैसी करम करिहैं, तब तब हमरे बदला लियबै। यानी कि लोग ना अपने आप का बीर का बच्चा समझती, बीर का बच्चा। नहीं हीरवा, रहे दे, तू ना कुछ करो। लगाई तो बाटे अब बेटवन के लगे फोन, कही तो बाटे ले जा, ले जा अपने मेहरारून का भी बम्बई रखो। हाँ, नहीं तो हमरे नहीं इतना जीव बाटे, इतना बड़ा हमारी जीव नाई है दादा कि एन्हन कहीं राखब। हाँ, जीव जवन है हमार कच्चा ही निकल के बहाई दिया है, झाझर कई दिया है करिया जा। अरे दादा, आज का जमाल घोटा बिहान का जहरवा होई सकत बाटे चाही में। अरे माता दाई, अरे माता दादा, गुहार लगाऊ, गुहार लगाऊ दादाई, ये हमार भौजैया हमार जान लइके मनिहैं। अरे हमार दादा, ऐसन दुष्ट भौजाई के करे होइहैं दादाई, के करे होइहैं। ये नरे हम मारे पे लपटियानी, एक मिली बुलेटवा चढ़ाई दी, दूसर की ढकेला थी, ताकि हम चिपटा होई जाई, चिपटा हमारी कचूमड़ बनी जाए रे दादा। अरे हमार अम्मा, ई तोर पतोहिया अम्मा, हम मरबे लपटियानी हुआ हमरे ससुररिया में। आ तोहरे अंदर जवन भूत बाटे ना चंपाकली, उ नॉर्मल भूत से 10 गुना तेज बाटे। यही के नाते नॉर्मल भूत का लात मुक्का घूसा से मारी जाती बाटे। तुहाँ हम ऐसन मारब, ऐसन मारब ना कि घर में जतना डंडा, लकड़ी, पलटा, बेलना हई, हऊ कुल बाटे, कुल टूट टूट जाई। अरे बिटिया चमेली, उ कवन हुआ, कवन है? अरे दादा, हमें तो लागत है चंपाकलिया हो मोटरसाइकिलिया के निचवा ना। हाँ, चंपा भौजी हुआ, बड़की अम्मा चंपा भौजी हुआ। देखती हो, वहाँ पहुँची गई भौजी का मोटरसाइकिलिया के निचवा। अरे दादा, उ तो मरी जाई, मरी। ई काहे उदमादी रहती बाटी हमेशा? काहे चार बात सुने का सुनावे का तैयार रहती हर वक्त? अरे हमार दादा, ई इंसान होती रही दादा। एक तो एकर जीभ इतना बड़ा है, इतना बड़ा है दादा कि बकर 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 बोला करत ही। ऊपर से एकर हरकत, मार दी कहिया हमें जान से मार दी। जहाँ तक हमें लागत बाटे ना बड़की अम्मा, कुल गलतिया यही खोई सरासरी। भौजाई लोग नाई इतनी खराब ही कि इनका पर मोटरसाइकिल चढ़ाइहैं। वैसे नीका बाटे ना बड़की अम्मा, नीका बाटे। तनिक बस सुधरी तो। अरे बिटिया सुधरी नाई, ओकरे शरीरिया के नक्शवा बिगड़ जाई, नक्शवा। फिर लूल लंगड़ होई, हमरा हिनका बैठा के ओका खवावे के परी। अरे त कौन कही बड़की अम्मा, अबहिन हमरे ना ओका बैठा खवाई के बाटे, अबहिन ना तो बना के खवावे के परत बाटे। ए भौजाई, अगर मोटका भौजी के बताई दिहन ना कि तोहरे लोग सन्हे सन्हे भागत रहियो, त तोहरे लोगन का पिछवाड़ा सुजवाई दिहैं, मारते मारते जान ही जायो, खलरा निकल लिहा दिया ही कर। हाँ, हमरे बड़की जीजी के हाथा मार खाई जब चली, लेकिन तोका छोड़ब नाई, त बहुत ज्यादा अगराते है ना। गरमी चढ़ा बाटे तोका, गरमी। ए ललका जीजी, रहाई दे, बहुत होई गए। ऐसन जब होई जाए हमार ललका जीजी, अगर ओकरे हाथ गोड़े का एक कन्ना से ज्यादा बिका या ओकरे हाथ गोड़े का हड्डी टूट गए त का होई ललका जीजी? इल्जाम हमन पे आई। हम हींची था दादा, हमरा बस की बात ही नहीं है हींचे का। अब ललका जीजी आओ, ए हरियन ले आओ मोटरसाइकिल। नाई नाई, एक काम करो, तोहरे तूर दे हमरे हाथ गोड़े का हड्डी गोड्डी, तूर दियो। तूरव ना, हम त कही थे ना हलवाई का बिटिया लोग, चूरन बनाई दे, चूरन, आ चूरन बनाई के ऐसा उड़ाई दे फुर्र से। हाँ, त जाहिर है बहिनी, उहे करे के पड़ी तोरे साथे उहे, काहे कि तू ही का मनई हू। हम मनई नाई होई, हम मेहरारू होई। और जवन तू हमरे सथवा यस किहा है, मोटका भौजी के जब बतायन, त तहारी डफला बजाई दी है, डफला। आही रे हमारी ददई, बहिनी लोग, भैया लोग, देखती हूँ मौत का मुँह में बाटी, लेकिन एकरे मुँह से बोलती नाई बंद हुए। कहे रहन दखिनहा, कहे रहन, यन्हन का मुँह सुई धागा लइका सी दिए, लेकिन तुही मानिउ नाई। सही कहियो भौजाई, सही कहियो, सी दिया मुँह, सी दिया। ऐसन मनइन के साथे ऐसा हुआ के चाही। यन्हन का बात सुनत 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 हमार कान पकी गए। तोहरी इतना औकात ते हमारे मुँह सीबे। अभी हमसे बर्दाश्त नहीं होते दखिनहिया। एकर बात सुनत सुनत ना हमारी कान पकी गा, खून ना निकले लगे काने से हमरे, त ताज्जुब के नाई। हेलो, हाँ, नमस्ते झिनकू के पापा। हाँ, हाँ, नमस्ते मोटकी। एक बात बता, जब से वहाँ गए है अपने मर्द का भुलाई गा है नहीं, यस तोका नंदिया तोर भाई गा है। अरे हमार सैया, ऐसन काहे लागत है कि दुबरान बाटे हो तू? हाँ, जैसे लागत बाटे ना बिजली का तार होई गा, बिजली का तार, सुखाई का कांटा होई गा बाटे हो। मटकनऊ, तू तो भरी भरी लागत ही, फूली है फूली। जब से तू गई है ना मटकऊ, तब से अम्मा हमसे खाना बनवावत बाटी हमसे, और बिरेंदर से जानत हूँ घारी कछुआवत ही, कोयर कटावत बाटी, और भैंसिन का सानी चलवावत ही। अम्मा हमनी के जिंदगी झंड कई दी से। यस कौनो महतारी अपने बिटिया के साथे का करी, जैसे अम्मा हमरे संघरिया करत ही। झेला तोहरे अम्मा हुए, कहते रहे, "अरे हमार अम्मा बड़ी नीक है, बड़ी नीक है।" तोहर अम्मा काम चुअरी बाटी। जब हम्मे ना तेल लगावे के रहत बाटे तब खाना बनाई है। कहिहैं, "अरे दादा हम कमा करबा, हम यस करबा, हम वस करबा।" कहिले मटकऊ, कहिले गदहवा के दिन आवत बाटे, कब हमरा दिन आई? हे मटकऊ, कहिया अइबू वहाँ से? वहाँ कुल शांत भई कि नाई? का शांत भा, तोहार बहिन बाजी नहीं आवत ही, फिर से आई वही नैहरवा में रही, और का हम कह सकित बाटे। देखा झिनकू के पापा, हम कुछ कहवे नहीं सकित बाटे, इतना समझाए हन, इतना बोले हन, डांटे हन, लेकिन तोहरे बहिन के ना पल्ले अक्का बात हमार पड़ा नहीं बाटे। अरे दादा, केहू और के तो छोड़ दे झिनकू के पापा, अपने बुढ़ावा का गरियावती है चंपा कली, अपने बुढ़ावा का। और ते और कहा थी चटनी भात तुहा खवाई बुआ बासी। नाई दियती है खाना वाना। और तोहार बसंतिया का की से नहीं जानियो? बसंतिया जमाल घोटा घोर घोर पियाई दी सचही हम दोनों जने का, बूढ़ा बुढ़ऊ के। बेचारा लोगन के हालत पस्त बाटे। अरे तो अम्मो नाई हमन के संघरिया वैसा करत ही, खेत के पूरा काम करावत ही और फिर घर के पूरा काम करावत ही। जब से गई हो खटिया बैठी रहत ही, बोलाई लेत ही अपने सखी का, इतना बुराई करत ही तोहरे पचन के, इतना बुराई करत ही कि का बताई। हम बोलता है ने अम्मा, अपने घर का भेद ना बहरे मनइन का नाई बतावे के चाही, लेकिन नाई मानत ही, कहत ही दहिजरक बुतवा ते अपने कपारी पे चढ़ाए है अपने मेहरारू का। अब केकरे ओर से हम बोली? वह हमारी महतारी हुआ, जवन हमार जनम दिहे है, जनमी जननी हुआ हमारी, आ तू हमारी मेहरारू हुओ, जवन हमरे संगे संगे रहत बाटू, हमार जीवन साथी हुआ। हम केकरे ओर से बोली? यही महतारी आ मेहरारू के बीच में त फंसित हम है ना, पिसित है जैसे चक्की और गेहूं के बीच में घुनी पिसाए। चला, सबर करो, सबर, सबर का फल मीठ होत बाटे। हाँ मटकव, करो सबरी, करो, जितना सबर करे के उतना सबर करो। कहिया फला ना सड़ा सड़ा जब मिली, तब कहियो, "अरे दादा, पहिले फला तूड़े के रही, त किया आई कहे।" बड़ी बन ठनी कह रहत बाटे, करे मटकी, कौना पर दिल उलता नाई आई गा तुअरी। अगर ऐसन बतियो रही त का कह लेबो झिनकू के पापा? मारी डार अभी जानी जाई। हमें मरबा करबा और क्या तू मारे पइबा? अरे जे तुहें पटाई या फँसाई, हम ओन्हा सरऊ के मारि डारब। हमारी मेहरारू खाली हमारी होए, हमारी, और केहू के नाई। का बुरी नजर डारी त वनिका आँख फोरि दियब। भले गोले मटोली हमारी मेहरारुआ, कम से कम हुए हमारी तौ। ठीक बाय, रखी थ फोन, जाइत बाटे अम्मा क खाना देबे। यतनी सुकुवार का नानी बहिनी कि खनवा नाई निकाल के खाइ सकती ही? नाई खइहैं बाऊ, अब काव कह सकित बाटे, कहित नाई है कि गोहूँ और चक्की के बीच में घुन घतन हम पिसाइत है, फँसा हन फँसा। ठीक है अम्मा, हुआँ सेवा करा, पुण्य मिली पुण्य। हे भौजी, भैया त पुण्य मिली पुण्य, लेकिन हमें पाप मिली का भौजी? नाई नाई, हमें पाप नाई मिली। तोहरे जवन दूनो देवरानी है ना, वनिका दूनो जनी का पाप मिली पाप। हम वनिका दूनो जनी का सराप दीत है, वनिका लोग घुट घुट का मरिहैं, किया पड़ी मन है किया। अही रे हमार दादा, लाठी लइके आई है टेंगत टेंगत, चुगली बुराई दुताई करे, तुम्हें कुछ मिले वाला बाटे चंपाकली? नहीं नहीं, तू ही बतावा, मिली कुछ? नहीं मिली ना, काहे के चुगली करा? ए भौजी, हम्मा इंसाफ चाही और हम नाई जानी ते कुछ। भौजी, तोहार जवन दूनो देवरानी हम्मा अच्छा खूब मारी है, मारी नाई है भौजी, बल्कि अपने बुलेटवा के नीचवा हम्मा काड़े ही, काड़ी है हमार भौजी। हमें तोहरे बतिया पे यकीन ही नाई है। अगर तू गटई भर पानी महल के बोलो कि ए भौजी, हम्मा उनके लोग मारी है, काड़ी है बिना बेजाही का, त हम तोहरे बतिया पे यकीन ना करी। ए नहीं तो मनहरे ऐसन कही नहीं सकती बात। काहे नहीं कह सकती भौजी, काहे नहीं कह सकती बाटी? कुल मुमकिन बाटा, इंसान दुई मुँह होत बाटा। तोहरे मुँह पे कुछ और, हमरे मुँह पे कुछ और। अम्मा गरियाई है, गरियाई अच्छा खूब, और तब भागे के तैयारी करत रही, पता नहीं काहे चुप्पे चुप्पे। का कहती ललकी, देखी नहीं भागे के तैयारी करत रही। नहीं तो हम केहू दूसरे कहित बाटे, हाँ? हम भागे जात रहेन हम। ए भौजी, वनिका लोग ना भैया वाला बुलेटवा लइके आई है, अउ उहे लइका उड़ी रहत ही उड़ी। तुहें बिना बताए भागत ही रही भौजी, भागत ही रही। जब हम रोके गए तो हमें मारी है, कहत ही रही मोटकी हमें नहीं रोके पाई, त तै कहाँ से रोके पाईबे? और तै और कहत ही रही भौजी, उ मोटकी गदहिया हौदवा भैंसिया अपने आप के का समझत बाटी, हाँ? केहू के करता धरता भय बाटी, हम ओकर लिहा दिहा खाई था, मोटकी की इशारा पे चलबा, हम जाइत बाटे यहाँ से भागी के। मोटकी के मना कही त मोटकी आई, ऐसा तुहैं उटी पटांग अच्छा खूब दूना बोली है भौजी दूना। हमें मालूम है भौजी, तू हमरे बतिया पे यकीन नाई करत हुअबू, लेकिन भौजी जवन हम कहन तवन सची बात है, 100%। हमें तोहरे बतिया पे ना यकीन नाई है। हाँ हाँ भौजी, तू यकीन काहे होई? काहे कि वनरे तहार सगल के हुआ, हम तो मई भवा होई, मई भवा ना। देखा मई भा, सौतीन सौतियला हई हऊ, हम कुछ नाई जानित बाटे, लेकिन वनरे ऐसन नाई कह सकत बाटी। तोहरे पास कौना सबूत है? है सबूत? ए भौजी, भौजी, हाँ सबूत तब नाई है। जब सबूत नाई बाटे त इल्जाम काहे लगावती बाटू? आ तू से टेपरी मेहरारू हम कहूँ देखे नाई हन बिटिहिनी। तू कनिया जैसे हमार बंदूकिया लइके आके देखावती रही हू, हमें नाई मालूम। आही रे हमार दादा, उ तो बतिया हम भुलाई गएन। पुलिस का बोलइबे ना किहन, तुहे पकड़वइबे ना किहन। इही में ना तू हमें शुक्रिया अदा करो, शुक्रिया कि पुलिसवन का नाई बोलायन, नाई तू अबले की जेली में होती। हाँ हाँ, कमजोरे के साथ है त दुनिया अत्याचार करत है, तू त फिरव करबू, काहे कि तू त भौजी हुआ, हम नंद होई ना नंद। हमरे कमजोरी का फायदा त उठाइबा करबू। अच्छा बाबा ना, मगरमच्छ का आंसू ऐसे हमें पसंद नाई है, लेकिन अगर जब तू कहती हयू कि बिन बेजाही तुहे मारी हमन हरे, तो उन्हन का हम छोड़ब नाई। बुलावा उन्हन का, बुलावा। आहा, ओकर जरूरत नहीं बाटे बड़की जीजी, हमरे खुदे आई गयन। वाह चंपा कली वाह, बहुत देखन तोहार वाली, तू तो देत बाटे पीछे पीछे गाली। चंपा बसंती उल्टा चोर कोतवाली का डांटा हुआ वाली बाटे। हाँ? तू टेपरी हयू, समझित बाटे, मानित है, बूझित है, लेकिन तोहार हिम्मत कैसे भय? हिम्मत कैसे भय? यतना कुल करे के बात आई का हमरे जीजी का बतावा। ए हमार जीजी, अगर ई जवन कुछ बोले है तू है ना, एकरे बतिया पर अगर यकीन तू कराओ, तब तोहसे बड़ा बेवकूफ जीजी का बनाई है। देख ले भौजी, देख ले, तोहे बेवकूफ कहिस, बेवकूफ कहिस भौजी। अब त बाटे ना तोहरे पसवा सबूत, बाटे ना प्रूफ। चला चला, हमें चढ़ावब ना, इतने जल्दी हम चढ़े वाली इंसान नाई होई। हमें बेवकूफ बोलिस, ऊ यह नाते बोलिस, कहती बाटी कि तोहरे बतिया पे यकीन करबे तब हम बेवकूफ हयन, लेकिन हम तो अबहिन तक तोहरे बतिया पे यकीन किहे नाई हयन ना। हमें मालूम बाटे तू कई मेरी का है इंसान। खनमा तू भोली भाली बनती हो, खनमा खूंखार बनती बाटी हो, आ खनमा घायल शेरनी घतनी भोकरती बाटी भोकरती। हाँ, कभा कभा तो सती सावित्री बन जाती हो। तोहरे कितना चेहरा है, हम तो खुदा न पहचानी पाइत। अबहिन कवने वाला इस्तेमाल करत है चंपा कली, भोली भाली वाला? सही कहियो जीजी, इनोसेंट बने के कोशिश करत है, इनोसेंट। जैसे लागत बाटे एकरे घटन सब बेवकूफ है हाय। ते बेवकूफ, तोर पूरा खानदान बेवकूफ। हाँ, तो हमरे खानदानिया में तहूँ बाटे, तहूँ बेवकूफ, जाने? देख ले भौजी, देख ले, तड़ाका बोलत बाटी। ए भौजी, किरिया खाए कहि दे, ई हमें नाई मारिस, कहि दे खाए किरिया। ए जीजी, किरिया नाई खाबे, काहे कि हम मारियन। जीजी काहे मारियन, उहाँ सुना। हाँ बोल, बोल, झूठे फुरे लगाओ, फंसाओ, बोल। कहता नाई, कहता नाई कि हम ऐसे किहन, हम वैसे किहन, बोल। के गवाही दी, के गवाही दी? बताओ तो, गवाही केउ नाई दिए वाला बाटे कि हम गलत किहे रहे, तोहरे गलत किहे रहे हो। हमन के ऊपर जौन चोरिया के इल्जाम लगाए रही हो, भुलाई गई हो? का कहे रे दखिनहिया? हाँ जीजी, सही सुनियो, चोरी का इल्जाम हमन पे लगाइस है। कहा कि तोहरे लोग जात हो सन्हे सन्हे भाई के घरा से, कहूँ कुछ चोराई तो ना लेके जात हो? हमारे अंगूठी अंगूठी तो नहीं चोराई हो, पैसा ऐसा तो नहीं चोराई हो? पहले तलाशी लवाई लियो, फिर जाओ। ए जीजी, बड़ा जोर रिस लाग, यही के नाते हमरे यस किहे रहे। अगर बीचा में एक टपकती नहीं ना, तो हमरे ऐसा नहीं करतन। अच्छा, तोहरे अगर चोरी नहीं किहे रहे तो साफे बताई सकत हो, हमें मारे काहे? आ तोहरे सन्हे सन्हे भागत काहे रहे हो? तोहरे सन्हे भगबा त केहू के भी शक होई जाई। हाय रे हमार दादा, तोहरे लोगन के ना हम मुँह नहीं देखे चाहते रहन, यही के नाते जाते रहन। हमें हमरे बिटियावा के याद आवत रहा, दखिनहिया कलवा के याद आवत रहा, जाने? यानी के नाते भागत रहन, इनका जेवर गहना चोरी कई का पैसा और रुपया। ए बहिनी लोग, भैया लोग, ये त कंगाल खुदे हई, ये पैसा रुपया रखे रही हैं। के कहत बाटे हमरे लगे रुपया नहीं है? के कहत बाटे? हमरे लगे रुपया रहा चाहे ना रहा, हमरे घरा वालन के तो लगा बाटे। के जाने मनहरन के रुपया चोराई के भागत रही हो। अब बोलाइत है अपने सासी का, बोलाइत है नंद का। ई बादरनवा नाई सुधरी, जब तक मौत के घाटा नाई उतार दी है दुनो बहिनिया हम्मा, तब तक नाई सुधरी है। दहिजरुक पूत लोग अपने माई लोगन के नाई सुधार पावत बाटे हो। कौनी मेर का मरद हो? लगाइत है अब्बे फोन, अच्छा खूब गरियाइत बाटे, अच्छा खूब। जवन मेहरारू अपने भाई भौजाई की इज्जत नाई करत, तो सास ससुर के का करी दादा? मने देखा ही है। बोला भौजी, बोला, काहे नहीं बोलत बाटे? बोला, बोला, तोहरे पचन रुपयवा चोराए हयू ना, तब ततना जोर भयानक गुस्सानी रही तोहरे दुनो जनी। देखा चंपा कली, हमरा रिस नाई लाग रहा, बस हम तो अपने ललका जिज्जी करुआ के चक्कर में रहन, नाई तो अबहिन तक लंगड़ाए लंगड़ाए चलत हियो, अब ले पूरा यकड़ी वकड़ी निकारी उठती। हाँ, जौन ओरहन लेके आई हमरे जिज्जी के लगा ना, तोहारी दुर्दशा बिगाड़ देती हमार ललका जिज्जी, दुर्दशा। यहाँ तक कि आवे लायक न बचते हो। उ त शुक्र मनावा हमारी, हम तुम्हें बचायन, नाई त फिर जान से जाते हो, जहान से जाते हो। हाँ, नहीं तो। पहले एक बात बताओ, त बिना हमें बताया कहाँ जात रहे घरा? ए जीजी, हमें डर लाग गए रहा, हम ही ललका जीजी के सफर आए रहन, कहन चला भाग जावा जावा जा, जैसे बिना बतावे आए रहन वैसे बिना बतावे चली जावा जावा जाए। काहे कि एन्हन का देखे, एन्हरा घायल शेरनी हुए, अपना मरी है, दूसरा का मरी है। जीजी, हाँ, बड़ा डर लागत ही रहा, कहन अगर एन्हन के चक्कर में रहन, हमन के कुछ होए जाई, त लड़कनन के का हुए? हाँ माई, हम्मे ऐसे छोड़ के भागी जावा, हम्मे कुछ हो जाई त का होई? ए जीजी, तू टेंशन न लिया, तुहे नुकसान पहुँचावे वाला के पैदा नहीं भा बाटा दुनिया में। अगर गलती से तुहे कब नुकसान पहुँचाई दी, जैसा कि हमार नंद रानी, त वनिका हम ऐसन हाल करब, ऐसन हाल करब कि भिखरिया का घतन भीख ही न पाई है। आ घरे आई है त पहचान ही ना जाई है कि हाँ चंपा कली हूँ। देख लिया भौजी, देख लिया, बहुत ज्यादा बोलत ही। यह जरा कतही लठिया से मारी, मारी का भौजी? बोला एक बेरी अब्बे देखा मार के सुताई दी। हेलो, ए, तू क्या हुआ बाटे हमरे दौरनिया जेठनिया का मारे वाली? क्या हुआ बाटे? नंद हुआ, नंद घतनी रहो, कायदे में रहबू त फायदे में रहबू। अगर हमरे ललका दखिनहा पे एक ठू उंगली छुआई, त उंगलिया फिर तोहारी रह नहीं जाई, काट के छपक अलग कई देबा, कलम कई देबा, कलम। ए नहीं त बड़ी आई है, हमन के बीच में तुहई का लागत बाटे, जहरी का बीज बोई देबू, जहरी का। सपना देखा, वैसन कुछ हुए वाला नहीं बाटे। सुना झिनकू के पापा, सुना, तोरे बहिन का कारीनामा, ललकी दखिनहिया चोरी का इल्जाम लगाया बाटे। हाँ, तबै त हम कही, तबै कही ते काहे नहीं अबहिन तक लौटे है। एन्हन के सुधारे खातिर रुकी है, तो का लागत बाटे सुधरी है? अम्मा के काम हुआ, अम्मा बिगाड़ के बैठी है, त अम्मा के भेज दीते बाटे, अम्मा सुधारती है अपने बिटियन का, तोहरे तीनों भागी आवा, भागी आवा, भेज दी था अम्मा का। भैया, या भैया, ऐसन बात नहीं है भैया, गलत ना समझा। का गलत ना समझी, हमारा बहिन त हुआ रग रग से वाकिफ बाटेन। जैसन तू हयू ना वैसे अम्मा हई, जैसे तोहरे लोग बना बनावा चाहत हूँ मिला खाई, और अठिलाई, वैसे अम्मा हई, अम्मा हमसे खाना बनवावती बाटी। अबहिन जांगर बल बाटे, लेकिन तब चूल्ही के नाई जाती। त कौनी किसिम का भाई हुआ से रे जल्लदवा, कौनी किसिम का भाई हुआ से, कौनी किसिम का त बेटवा हुआ से? अपने माई वाली करे के चाही, अपने बहिन वाली करे के चाही। माई वाली ना कई का तू माई, अपने बड़की माई वाली करत है, मेहरारू वाली करत है, मेहरी का गुलाम। अरे त हमरा गुस्सा में पड़बू त चचवा दबाई दिया पर। ए बड़े जने, बड़े जने, हाँ, चचवा ना दबावा, गैया के मार के वो अखिया फोड़ दे, जबनिया काट दिया, न अखिया से कुछ देखी, और न जबनिया से कुछ बोली, बकर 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 बोलत ही, मार का हमें टेंशन दे देती, टेंशन। हाँ, सही कहती है जीजी, इनका आवाज सुन के, इनका बात सुन के, इनका बोली सुन के ना, हमें मिनी वाला हार्ट अटैक आवत है, मिनी वाला। टेंशन तो बहुत ही बड़ा बड़ा हो जाते बा। हमार जबान काटस बढ़िया, हमार आँख फोरस बढ़िया, तोहरे आपन आँख फोड़ लियो। अब अपना अपने कान में लुकुड़ी कोच का बहिर होई जाओ। न रही बाँस, न बाजी बाँसुरी। हाँ, न तोन्हन के कान रही, न हमार आवाज सुनबो, आ न तोन्हन के आँख रही, न हमार शकल देखाबो। ठीक है झिनकू का पापा, टाटा। काहे कि अब मारे के बाटे तोहरे बहिन का चाटा। तनिक कस का मारिया, एक थप्पड़ हमरा तरफ से मार दी है। लाता का भूत बाती से नाई सुधरते हैं। हे दहिजरू के पूत, हे जल्लदउ, फोनवा ना रखा, फोनवा ना रखा, तुम्हें किया पर, दहिजरू के पूत, मेहरी गुलाम। अरे आई जब हमरे गाँव त लाठिया लाठी मारब, अपने मेहररुआ देखा बहिनी का त अम्मा मार। ई कौनी मेर का भाई हुआ हमार, अरे हमार दादाई। अरे हमार दादा। हमरे यार दोस्त के सबका पतोह नीक नीक ही, मेर मेर के पकवान बनाए बनाए खवावत ही। वनिका लोगन के बीच में जाइत है त शर्मिंदगी हमें बहुत ज्यादा महसूस होते है बहिनी लोग, भैया लोग। इतना हमार पतोह हमें टार्चर करत ही, इतना का बताई। हमार बिटिया कहिया, "ए पापा, मजबूत बनो, मजबूत।" मेहरारू कहिया, "तनिक जवाब दिया कर सीखो।" काहे जवाब दी? अरे वो हमार पतोह हो, हमरे बिटिया समान ही है, बिटिया समान। अगर हम ओकरे ऊपर अत्याचार करे लागे, ई गलत बाटे ना बहिनी, गलत बाटे। हम त इहे आसी लगाए बैठे हैं ना भगवान से कि कब न कब हमारी पतोहिया जरूर सुधरी जाई, जरूर। के जाने भगवान जी हमरा विनती स्वीकार करें, हमारी प्रार्थना जा सुन ली है भगवान जी ना, त हम बहुत बहुत आभारी रहब वनिका। हमारी पतोह जो हमारी कहनाए न माने, चली, लेकिन प्यार से बोले, "बाबूजी चहिया पी लियो," त हम बहुत खुश होबे, बहुत। हे भगवान, हे भगवान, बस इतना हमरे लिए कई दियो कि हमारी पतोहिया हमसे नाराज न रहे। या बहिनी लोग, भैया लोग, हमार सासू अम्मा जवनी बाटी, नहीं, नहीं, हमार सासू अम्मा नहीं, बड़की अम्मा जवनी बाटी बहिनी। ऐसा ही दौड़त होइहैं, बड़ा जोरी जोरी दौड़त होइहैं, सिवाने से घरे, घरे से सिवाने। अब ओसरी बाटे बड़के पापा के, एनहू के पियाई देबै आज चाह। आज चाह पीहैं, खुशी त बहुत होइहैं, लेकिन जब पेट गुड़गुड़ाई तब समझ में आई कि कुछ न कुछ त गड़बड़ बाटे, तबली का बहुत देर होई जाई। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सब कहत हबा, "अरे बसंती बहुत बुरी है, बसंती बहुत बुरी है," त कहा बहिनी लोग, भैया लोग, जवन मजा बाटे दूसरे के परेशान करे मा, तवन मजा हम्मे सीधे बोले मा, प्यार से बोले मा नाई मिलती। मोटकी ललकी दखिनहिया होइहैं प्यारी कई देवता। हाँ, हमरा छछनिया सही बाटे। हमें नाई बने के बाटे मोटकी ललकी दखिनहिया घतनी दिया बी, शरीफ सज्जनी। शुरुआत से जब हम बुरी रहेनी, बुरी किरदार निभाए हयनी, तब ही ना हम बुरी रहबै। केहू पिछवाड़ा में बूती नाई है कि हम सुआ झकाई दी। या बड़के पापा, तुहाँ खती से प्यासल वाला चाह लायन, तुहू खुश होई जाबो। अरे हमार पतोहिया अम्मा खती चाह लाई। हे भगवान, काश हमार पतोहिया हमरे समनवा आवाए, आवाई कब बोले भगवान। हलो पापा जी, चहिया पी लियो। भगवान, हम 2 किलो प्रसाद चढ़ाइब, बस उ चहिया हमें प्यार से लाई कह दिया। भले, भले मामा जहर मिलाए रहा, आज हम मरी जाई, मरी। हे बड़का पापा, बड़का पापा, कहत बाटा आज हम मर जाई चहिया पी के। अगर चहिया पी के तू आज मर जाबो, तब प्रसाद के चढ़ाई भगवान जी के? हाँ, स्वर्गे जाए के प्रसाद चढ़ाइबो, कहूँ लड्डुया ना मिले तो? छोटकी पतोहिया। ए बड़के पापा, अब ई ना कहो कि हम तोहार पतोह नाई होई। जैसे हमार दीदी तोहार पतोह हुए, वैसे हमहू तोहार पतोह होई। हाँ बेटा, तू हमार पतोह हुओ। तुहाँ तोहरे बड़की दीदी से हम कम थोड़ी ना मानित बाटे। तोहरे लोग बस प्यार से रहो, हम दुनियावा के सबसे खुश नसीब ससुर बनबे, सबसे खुश नसीब। ये बड़के पापा, दीदी के बात त नाई कह सकित, लेकिन हम तोहरे लिए कुआफी लाए हन, कुआफी। कुआफी? ये का होत है पतोह रानी? कुछ नाई बनाई बड़का पापा, चाह हुआ, चाह दूध वाला, हले पी लियो। लावा, लावा हमार पतोह, हमें मालूम नाहीं रहा भगवान जी हमार बिनती एतना जल्दी स्वीकार करिहैं, एतना जल्दी हमरे पतोहिया से चाह हम खरती मंगवाई दिहिन भगवान जी। सही में 2 किलो प्रसाद हम चढ़इबे। मंदिर जाए का मंदिर, ए पतोह रानी, मंदिर जाके प्रसाद चढ़ावे का भगवान का, तू चला, पुष्पवा चली, ठीक बाटे? चमेलिया को बुलाई लिहा, चमेलिया का। तोहार दीदी आवे चाहिए तो उनहू के लइ लिहा संघरी। अरे हमारे बड़का पापा, तू एतना खुश काहे बाटे? पहिले चहिया तो पियब, देखब कैस बना बाटे, या नहीं तो। दिया पतोह दिया, ए हमार छोटका पतोह, तोहारी बड़की बहिनिया नाहीं सही त तू ही सही, कम से कम तू तो हमार पतोह हुआ। लेकिन बड़का पापा, तुहें डरी नाहीं है कि हम सही में जहर मिलाई दिया हुआ बा चहिया में? डर? कैसन डरी? अगर भगवान जी हमारी प्रार्थना स्वीकार किहिन तो चाहे जहर न माहुर मिलाई दियो, हम पी लेबा पतोह रानी, पी लेबा। हमें तनिको डरी ना है, परवाह तो बिल्कुल ना है हमरे जान का। यह हमारी जान बचा बाटा, यह लैला पतोह, काहे कि अब बुढ़ाई गहन बुढ़ाई, कौनो वैल्यू नाहीं रहि गा बाटा हमरे जाने का। हमार बड़का पापा केतना नीक हैं। पी लो बड़का पापा, पी लियो, नहीं तो जानत नाहीं बाटो। अब घर में केउ जान पाई कि तुम्हें हम चाय लाई के दिए हैं, तो उनके लोगन का ना सोधाई नहीं, हाँ, राशि नहीं आई बतिया। उनके लोगन का लागी कि हम तुम्हें जहर ही लाई के दिए हैं, जहर। नाही, नाही बच्चा, तू जहर काहे दियबू? आ जहरवा दियबू त तू हम्मे देत बाटू, केहू का लेना देना, हम पी लियब, ही लगता पीबे। हाँ, पूरा पी लियो बड़का पापा, पूरा पी लियो। रुक जा पापा, ए पापा, ना पियो चहिया पापा, ना पियो, इम दवाई मिलाए बाटी। का बात करत है रे पुष्पवा? हाँ पापा, हम झूठ नहीं बोलित बाटे, अम्मा पिया है, अम्मा का है। अरे त का भा, हमार पतोहिया जहर दई का हमें मारे चाहत ही। हम त शुक्र करित ह भगवान का, कम से कम हमारी बिनती त स्वीकार किहिन। जहरी नाई हुआ पापा, जहरी नाई हुआ है। जमाल घुआटा हुआ, जमाल घुआट। लागत बाटे तुमके पियावे के रहा, तुहें नाई पियायन ना, यही के नाता तो ज्यादा ही उछलत बाटी। हाय देखव दादा, हाय देखव, ये नाई लागत बाटे, यतने आसानी से हम्मे शिकारी बनाई ली हैं। ये भुलाए गई, भुलाए कि इन और इनके बहिन दोनों जनी के हम अकेला सुधार सकित बाटे, बस अपने माई दादा के वजह से रुक जाइत बाटे, रुक। लेकिन आज नाई रुकबी, आज तू हमरे बापे का, हमरे माई का शिकार बनाई है, अपने सास ससुर के बनौती हो। तोहारी इज्जत हम आज बघार देबै, तोहारी इज्जत, तुहें आज केउ बचाई नाई। आ, आ देखी तो बाटा क्या जीती। आ, आ आज होई जाई दू दू हाथ है। जल्दी से आ, जल्दी से, हमरे पास टाइम नाई बाटा। अरे ना लड़ाओ, ना लड़ाओ, हे पतोह, हे बिटिया, दोनों जनी ना लड़ाओ, हमार बच्चा ना लड़ाओ, काहे लड़ती बाटियो? अरे दवाइया त मिले रही हमारी पतोहिया सेवन में, तब भागे के परी, भागब हम, छोड़ दियो, कम से कम इतना प्यार से चहिया त लाई के आज दिहिस। देखे, देखे, हमार ससुरी नाई हमें कुछ बोलत है, बड़का पापा हमें नाई कुछ बोलत है, तोर का हक बनत हमें मारिया का, का हक बनत बाटा? अगर ते हमें मरता है ना, त तोका हम आज जीता नाई देबै। पुष्पऊ, तू जाए के हमरे नैहरे, हमन के जियब हराम कियो, इहो जियब हराम करबू? नाही, हमरे यहाँ ना तोहार जियब हराम करबै। अब जबरदस्ती लाए बाटू ना हमनी के। हाँ, त देखित बाटा के जीती, तुहें आज तोरे छट्ठी का दूध ना याद दिलाई दिहन, त कहे ई पुष्पवा कहे कह रही, बहुत वही रूपमती का नाम लइके अगर आते बाटू, गंगारामी का नतनी, आज मारी का यहीं तुहें सुतायन ना, त हमहू तोहारी नंद नाही। ते हमार नंद नाही हुआ, ते हमार नंद नाही हुआ, ते नंद हमार चमेली हुआ, त चमेली हमें मारत, त काहे मारत बाट? नुकसान त हमरे माई दादा के पहुँचाए बाटे, त तोका हम काहे न मारी? अरे दादा, क्या भाई हो? क्या भाई? अरे दादा, ई आई का हमरे पतोहिया बिटियावा के छोड़ाई दियो। लड़ी मरी है आज दादा, लड़ी मरी है। आज एन्हर कट मरी ना ना, त फिर हमार नाव बदल दिहौ। आवा, हे बूढ़ा, हे चमेलिया, चमेलिया मोटकी पतोहिया कहाँ है ये? ना लड़ाओ, ना लड़ाओ हमारी बिटिया लोग, ना लड़ाओ। ये हमारे बच्चा, तोहरे पतन लड़बू, अपने दोस्त यारी में हम का मुँह देखइबे? अगर गउँवा में बतिया फैला, त गए ना हमारी इज्जतिया माटी में मिली। चलो, छोड़ दे, आपस में नाई लड़े के चाही। बाहर के मनइन से कैसे लड़बू, जो तोहरे लोग आपस में लड़के हाथ गोड़ तुरवाई लेबू? छोड़ दे, छोड़ दे दादा। ए बाबूजी, आपन कीमती आंसू बचाई के रखव। या भविच्छिनिया के मौत पे रोयो, अर्थी जब उठी तब रोयो। भविच्छिनिया के लिए ना तुहई रोवे के जरूरत नहीं बाटे। ई डाइनिया हमरे मारी, हमरे दादा का चोट पहुँचावे चाहत ही, लेकिन ई भुलाई गे, भुलाई कि पुष्पा हुआ इनका बिटिया, पुष्पा, चमेली नाही। चमेली देख के चुपाई मार ली है, लेकिन पुष्पा नाई चुपाई मारी है। हाँ, तो चिल्लाते नाई, अललाते नाई, माइक में जाके चिल्लाई दे जा। जा कह दे हमार भौजैया एस किस, हमार भौजैया एस किस। जा देखी त किया आई के हमारी कबारी उखाड़ ली जा। हमारी एक बारी के बाँका नाई कर पाई जाने। अच्छा, मुनि राम कै लाली, आज निकाल लिया तोहरे बालव कै खाली। तू का समझियो हम्मा? लिया, फिर शुरू होई गया इनका पचानी का। ना लड़व रे, ना लड़व, हम का मुँहा लइका जाब बहरवा, का लइका जाब मुँहा? तोन्हरे ऐसे जो घर में लड़त बाट्यो, अगर बहरे के मनई आइ जाए तो तोन्हन के मारे, तो आपस में जब लड़िका तोन्हन के नाई फुर्सत मिली, तो वैसे का निपटबाऊ? हाँ, ना लड़ो, हमार पतोह है, हमार पतोह रानी, छोड़ दियो। या पुष्पवा, छोड़ दे, छोड़ दे, ना मारे अपने भौजैया का। ए बाबूजी, केतना एन्हन का प्यार दइ दिया ना, एन्हरे तोहारी कदरी नाई करी हैं। जब तोहारी कदर की, तो हम आपन नाव बदल दिया भाई। अब बढ़िया बाटे। प्यार से, प्यार से रह कहत बाटे, एन्हरे प्यार से रहिए, जब नैहर में ना एन्हरे प्यार से रहत बाटी। ए पापा, पापा हो, हर एक मेरी का मेहरारू और मरद सुधरी जइहैं, सुधरी। लेकिन तोहारी पतोहिया, एन्हरे दोनों मिले ना, कउनो कीमत पर नाई सुधरिहैं, कउनो कीमत पे। चाहे तू मगरमच्छ के आंसू बहावो, आ चाहे तोहरे आंसू से हीरा गिरे, हीरा, तबो नाई सुधरिहैं, केतना कीमती तोहरे आंसू होई जा। एन्हन का सुधारे का सपना तू भुलाई जा पापा, कबो नाई सुधरिहैं। ए बहिनी पुष्पा, जानत हो कउनी मेरी कहीं ना तो छोड़ दे बहिनी। ए भौजी, कहती नाई बाटू पेट झरे वाला दवाई मिलाए बाटी हमरे अम्मा के चहिया मा, पापा के चहिया मिलाए के पियाई दिस पापा ओकर। का, का? अरे हमारी ददाई, अतनी बादराना नंद हम कहूँ नाई देखे रहन ददाई। एन्हरे नाई जिए दीहैं नाई, मरबे लपटियान ही का? उ तो तू ही जाना भौजी, एन्हरे मरबे लपटियान ही या जीबे लपटियान ही। तू मरा, तोहारी माई मरा, तोहार दादा मरा, तोहार भाई भौजाई मरा। ना तोहार भाई होई, आ ना तोहरे घर के मनई। हाँ, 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 ई भुलाई गई, भुलाई केकरा घर का मनई हुआ। त आज तोर कपार हम खोल देबै, याद दिलाइब याद कि ते आखिर हुआ केकरे घर का मनई। दादा ना कब हम आयन, हम तो आए रहन, हमरे बड़की जिज्जी का याद आवते रहा। और तो और ललका जिज्जी जबरदस्ती लइके आए रही। हमें नाई मालूम रहा एतना तमाशा होत है, नाई तो सुकून से बनाई लेतन, दुई कवर खाई लेतन, अपने घरे दुआरे पड़ी रहतेन। अरे हमार दादा ही है आए तो पछताई थे, अब ललका जिज्जी नाई मिलती है, चली जातन हमरे घर तो नीक रहत, अपने बेटउआ का छोड़ के आए हैं घर ही। देखत है बहिनी, देखत हो, पागल कुतुइनियन घतन कैसे लड़ती हैं, दोनों झापटे ही आपस में, जैसे लागत है आज एक ना एक मिली मरी जाई मरी। एन्हन के का हसरिया होई, एन्हरे खुद ही नाई जानत ही ददई। आज चाहे हमारी भौजाई, तोहारी माई, चाहे तोहार दादा, हमारी भाई, कहू आई जा कहू, तुहे तो हम छोड़ब नाई। आज तुहे मौत दियब मौत। कुत्ता के मौत तो हम तोका दियब हम। जानिया तो हमन समझा का बाटे, यतने आसानी से हम तोका छोड़ दियब? सपना देख सपना। अच्छा, तोका लागत बाटे ते हमें वलारी दियबी? हाँ, ते सही समझे। हम आज तोका न वलारी का मारियन, त कहे, कहे, आज यही ते वल्ली जाबे, वल्ली। अब बोल, बोल, अब देखित बाटे तोरे मुँह से बोली डरी आई। ए बहिनी पुष्पा, बहिनी पुष्पा, ना ऐसन करब ना, नहीं ते अब तोहार माई दादा तोहरे ही ऊपर इल्जाम धरिहैं। जानत बाटू ना, कौनी किस्म का हमारी नंद ही। ए भौजी, तुमसे हम दया का भीख नाई मांगे हैं, यानी आई का यहाँ पकड़ पकड़ बोले ना मुर्गियन घतनी जाने। रहाई ता जीजी, रहाई ता, का बोलत हिया? कुकुरन बिलेरियन निहाई की लड़त ही, त लड़ाई ती अब ना। जानत हो तुहू कि तोहार नंद बम बिलारा है, बम बिलारा। त का करे कि आई हा तू बोले? हम होते ना त किनारे होई जाते नी। आज पुष्पा बहिनी का हम जीते कामना करित बाटे। पुष्पा बहिनी जीतो, मारो यका। आज एतना मारे, एतना मारे कि अपने हरकत पर बहुत बड़ा यका पछतावा हो। सपना देख सपना, हमसे जीतबे, ई कहूँ लिखबे ना किया है। तोरे माथा पे लिखा है, आज तोरे मौत हुई, त तोरे मौत हुई, हर हाल में तोरे मौत हुई। ना लड़ाऊ रे, ना लड़ाऊ, या पुष्पवा ते त समझदार है, ना लड़ी। समझदार? ई समझदार तू लौकती है बड़के पापा, समझदार? ए बुढ़ऊ, कौनी ओर से नाई समझदारी बाटी बउरहिया। पापा हो, तुहे हम कहित बाटा, उ चहिया फेंक दिया। नाई ते अब तोरे पेट में जब गुड़गुड़ गुड़गुड़ होई ना। नाई, हमरे पेट में कुछ नाई होई। अरे दादा, अरे दादा, हमारी पेटवा गुड़गुड़ाए लागी दादा। कहिया रहनी अब गुड़गुड़ाई? भागा, भागा, माई घतन तू भागो। ई डाइनिया तुहे लागत है प्यार से चाह बनाई के लाई के दी। ठीक है, हम जाइत बाटा है, जाइत बाटा सिवाने, लेकिन वका छोड़ दे, छोड़ दे, वकर कौनो गलतिया नाई है, हम ही लइका चहिया पिया है, छोड़ दे। आराम से चाचा जी, आराम से जाओ। बेचारे काका के हालत पस्त कई दिहन है। आज तक वका छोड़ दीत बाटे, लेकिन याद ही रखे। हम का याद ही रखबे, तै याद ही रखे। ते आज हमें छोड़ चाहे न छोड़, हम तोका नहीं छोड़बे। आज तोका मौती घाटे न उतारियन, त कहे, कहे कब कहे रही चंपा कलिया। लड़ाई करे में एतना मगनी बाटे कि भुलाई गई, भुलाई कि हम बसंती हुई। हाँ, त तहु हमार बतिया कनवा खोल का सुन ले, चाहे तहु चंपा कली, आ चाहे हुआ से बसंतिया, आज केउ नाई तोका बचाई पाई हमरे हाथे। चल, चल घिर्रा के लइका चली तो बाटे तोका अपने अम्मा से माफी मंगवाई पाई। ए तोहरे का हमसे माफी मंगवाई, बतौली तोका हम मार के बेहोश कइ दिया पाए। नाई सुधरी, ये हमारी नंदिया बिल्कुल नाई सुधरी, लागत है हमनी का मारी कई मानी। हे हमार जिज्जी, हम तो जाइत है ललका जिज्जी कहिया रे, हमार बेटउआ घर अकेले, हम तो भाग जाब दादा आज यहाँ से। हाँ, नहीं तो यही के रोज देखी मारी धाड़ खून खच्चर। अरे हे, हे रुक तो, रुका हमार दुश्मन, ऐसे निक तो हमार घर है जिज्जी, भले हमार बुढ़िया बिसेहरी सुनावत ही, लेकिन दादा इतना खून खच्चर ता नहीं हुआ थे। अरे हमार दादा, ये भगवान बचावा। हेलो हमारे प्यारे प्यारे बहिनी लोगे, प्यारे प्यारे भैया लोगे, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर पे होबो और मारे कुल खुश होबो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सब बहुत ज्यादा खुश रहो, बस यह हमार प्रार्थना बाटे। ए मटकी पतोहिया, बोल न माँ, बोल, बोल, आज हमहू बोलब तोरे साथे साथे। संगीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। कैफ अंसारी जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। Shailesh जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। पूजा यादव जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया बहनी लोग, भैया लोग। पूजा वर्मा जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके धन्यवाद। दुर्गावती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मधु पांडे जी, आपके धन्यवाद। शिव शंकर जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। शालिनी सिंह जी, आपके शुक्रिया। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। राजेश कुमार जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, इतने रहा कमेंट वाला नाम, जौन की वीडियो में बोल दिए हमार बड़की जीजी और हमरे सब लोग। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाई कि चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के शेयर करा जावा जाए और लाइक करा जावा जाए वीडियो के, और हाँ, बेल आइकन दबाई दिया जावा जाए। और हाँ, एक चीज और, प्यारा प्यारा कमेंट करे के आप सब ना भुलावा जावा जाए, बिल्कुल ना भुलावा जावा जाए। जेकर जेकर नाम आज नाई बोले गया बाटा, उनका उनका नाम अगले वीडियो में बोली जाई। तो वीडियो ध्यान से देखो, लगातार वीडियो देखो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बस आज के लिए इतना ही। आप सब खुश रहो, हंसत खेलत रहो और बहुत खुश रहो। ठीक है बहिनी लोग, भैया लोग, टाटा, बाय बाय।